लेकिन एक सेकंड। ई सार हियाँ का। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। क्या रे भिखमंगिया? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नितिनवा? कबे? कौन है रे? हे? नितिनवा? ए! का कहता है ये चिंगड़िए बैठ के ससुर? अबे साले। अरे यार, हम तपस्या करत रहे, तू हमार तपस्या भंग कइ देहा ना बच्चा। क्या बात कर रहे हैं? अरे तो चिंगड़िए बैठ के कौन तपस्या करता? तू ना जानत्या। अच्छा। हम भगवान का आज धरती पे उतारत रहे। ससुर तोरे बोलाए मनई तो अउबे ना करते, भगवान कहाँ धरती पे उतर गई है? तू हमरे तपस्या में अड़चन डाले हा बच्चा, हम तोहका सराप दइ देब। अरे सराप हमका तू का देबे, पहले कपड़ा खरीद के पहिर ले। अब हम तोहका सराप देत ही। क्या? जा, तोहार घर दुआर बने, तोहार शादी होए। वाह, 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 क्या सराप। बीवी बच्चे होंगे, इतना लंबा परिवार होए कि तू खियावत खियावत मर जाबे भोसड़ी के। सारे सराप देता। देखा आपने लापरवाही का नतीजा है।